भैया बहिनी लोग, आप सबका होली के हार्दिक शुभकामनाएं। अरे बड़की जिज्जी, चुपचाप बैठी, कुछ गाओ आओ, तबे नीक लागत बनावत बनावत फगुई मइहाँ, नहीं तो उस नाई मजा आवत है। चुपचाप मारे बनाओ, जीव उब जात है, इतना बनावे के रहत है कुल। सरारारा, जोगीरा सरारारा। वाह भाई वाह, वाह प्यारी वाह। होली खेले चारों भैया महान, चारों भैया महान। वाह भाई वाह, वाह प्यारी वाह। होली खेले चारों भैया महान और डंका बजावे वीर हनुमान। बोलो सरारारा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। बरसाने में होलिका रंग बरसे, बरसाने में फगुन रंग बरसे। हाँ, बरसाने में होलिका रंग बरसे। श्याम रंग राधा के चुनरी पे बरसे, चुनरी पे बरसे, हाँ, चुनरी पे बरसे। राधा भीगे हो, राधा भीगे, कन्हई रंग बरसे। बरसाने में, हाँ, बरसाने में होली के रंग बरसे। अरे वाह बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया गायू। पतोहिया, अरे हे पतोहिया, कहाँ हो रे तीनों जनी? का हुआ अम्मा? अरे दुलहिनिया बनाए भई हुआ है, तो गोझिया लाइके दुआरे धई दियो, अबीर लाइके धई दियो, फगुहरे आवत होइहैं। जा बूढ़ा, तू नाजायज बरबरावा करत हियो। ये भतार काटिन, सोझे मुँहे त्योहारो दिन नाई बात करतिन है, जौन कहा ओका मान तू बिल्कुल नाई सकतीन। बड़की जिज्जी, बूढ़ा आजो के दिन बरबर बरबर लगाए हैं। ई नाई कि आज त्योहार है तो आज शांत रही, ना बरबराई, यहू सब आराम से बनाए चुनाए लिए, फिर निकरे होली वोली खेले खातिर, लेकिन केस इनके बैठे रहाइस नाई होत। बूढ़ा बरबराती तो बरबरा दे उन्हें, जब हमार सबके मन चुन जाए तो बहरे निकरा जाए एक लागे, दौड़ दौड़े भर रसोइया में नाई आवे जरूरत है। हाँ? ये भतार काटिन, तीनों के तीनों एक्के मेर ही। देखो केस कहत हमें कि हम बरबराई थे बैठ के। अरे होली मा बाबा देवर लागे, देवर लागे, हाँ, देवर लागे। अरे होली मा बाबा देवर लागे। अरे दादा, देखो ये कुल केस बौरान ही, बाबो कहिया नाई छोड़तीन होलिया मइहाँ। अरे मजाल है कि तीनों के तीनों में से केहू एको जने निकरि आवे, होलियो के दिन बैठी हम दुआर रखाई था। अरे बन गए हुआ है तो ले आओ, गोझिया सोझिया दे दियो, पानी पत्ता कुछ पी लेई हम। अरे ना झुरवाए डारो हम्मे, ये दुआरो बैठाए के, लाइके कुछ दे दियो खाए लेई। अरे बूढ़ा, बैठ के वहीं झुराओ, जब तक गोझिया ओझिया ना बनाए लेबे, तब तक कुछ ना देबे खाए पिए कहिया। हाँ? ये कुल भतार काटिन यही मेर हीन कि जितना सोचो कि आज ना गरियाई, आज ना इन्हें सबका गरियाई, त्योहार है, लेकिन माने ना सकती, वैसे उल्टा पुल्टा काम करती है सब कि हमें गरियाहिन का परत है। ई का के हो मछाड़े, ई का के हो? ओए, तू ई बताओ कि हमरे ऊपर काहे रंग डावत हो? अरे यही होली मा काकी भौजी लागे, यही फगुने मा काकी भौजी लागे। होली है, बुरा न मानो, होली है। कुछ नहीं, हाँ? नहीं तो भगवती माई लूट के लिहा जाए। अबहीं नहाए धोए के बैठी रहन, कुछ चाय पानी नहीं पियन है, और आए बाल्टी भर रंग उड़िया दीन हमरे ऊपर, उछिन्नी पकड़े तू का। हटा से बाल्टी वाल्टी भगवती गाड़ा नहीं कहे, नहीं तो मार बाबा तुम्हार मोछिया चतार उखड़ जाए। अरे बड़की जिज्जी, हमका लागत है कि दुआरो पे केहू आवा है। अरे पतोहिया, ले आओ गोझिया वोझिया होई गवा हुआ तो। अरे अम्मा, केहू दुआरो पे आवा है? हाँ, हाँ, मोछाड़े भैया आए हैं। ले आओ गोझिया वोझिया, कहन ना तुसे सबसे कब्बे नाई कि लाई के बन गवा हुआ तो दुआरो पे धई दियो, सब आवत हुए, लेकिन तू सब सुनियो नाई हमार कहा। अरे अम्मा, तो मोछाड़े भैया तोहरे साथे होली खेले आए हैं? कब से तुसे कही तो मोछाड़े की बाल्टी वाल्टी हटा लियो, ना तो हमरे रिस ना कपारन पे यहाँ चढ़त है, फिर ठीक ना खाए। ये उम्र का हो गया है, यहाँ ना सोचते केकरे साथे होली खेले के चाही, केकरे साथे नहीं खेले के चाही। भगवती गाड़ू नहीं कहे, तू सबेरे सबेरे आके कपड़ा उपड़ा रद्द कर दियो हमार। अरे भतार काटो, ई इतना कम रहा, जोन तू सब अबीर अबीर लेके चली आई है? अरे पहले घर के काम धंधा कर लो, बनाए चुना लियो, तब रंग वंग खेले जाओ। अरे बूढ़ा, तू ही तो तबहने से मार गुहार मचाई हो कि गोझिया ओझिया ले आओ, गोझिया ओझिया ले आओ। और जब मोछाड़े भैया आए गे, तो हम सोचे लाओ इन्हों के साथे तनी भर अबीर उबीर खेल ले आई। अरे बौरानो रानी, तू सब का मोछाड़े साथे होली खेलबो? अरे तार सबके जेठ हुआ है। अरे होली मा जेठऊ देवर लागे, हाँ देवर लागे, यही होली मा जेठऊ देवर लागे। हाँ? भतार काटिन के ऐसे चली जाओ ना तो हमसे बुरा केहू होए ना। आइन जेठ के साथे होली खेले, गोझिया दे के चली जाओ, मोछाड़े भैया अपन पियाव करें। अरे काकी, काहे पतोहियन के यहाँ डांटत हिउ? जेठ के साथे होली खेला जात है, छुई के नाई, लेकिन दूर से बहाई सकत है। अरे लाओ रे, गोझिवा दे दियो, खाई ली हम। कसे हमरे घर अबहीं गोझिवा नाई बना है, यही से सोकरे सोकरे तोहरे यहाँ चली आन। हम जानत रहन कि अंगनू भैया यहाँ बना हुए गोझिवा। अरे लियो मोछाड़े भैया, तुहिन खातिर तो लेके आयन है। अरे जब मोछाड़े खातिर लेबे की हुए, तो एक प्लेट लाइके गोझिवा हमहू दे दियो, हमहू पन पियाव कइ लेई, सबेरे से बैठी झुराई थे, झुरवाई डारू हम्मे। अरे बड़की जिज्जी, पन पियाव करायो बाद में यहाँ, पहले चलो रंग वंग खेल लीन जाए खूब अच्छे के। अरे जुल्फाओ, पहले जाओ अपन काम धंधा देखो, ना तो फिर ठीक ना खाए। और हमरे ऊपर तो रंग लागे नहीं चाहिए जुल्फैया, पहले जाओ हमें खातिर एक प्लेट गोझिया लेके आओ, हमें पानी पियाओ। और रंग बहरे खेला जात है, घर में नहीं खेला जात है। अरे काकी, तुहूँ एहमे रिसियात हू, ई बताओ, तहार पतोहिया तोहरे साथे ना रंग खेलिहैं तो केकरे साथे खेलिहैं? एक तो मोछाए तोहे तमीज नाई है, चला आए हो हमरे ऊपर रंग फेंके, ऊपर से इनहू सबका बढ़ावा दियत हो। और तू सब चुपचाप चली जाओ अपने सखिया सहेलर के साथे होली और बीर खेलो, हमरे किनारे तो तू सब लाग्यो ना, जो देखाई परी हमरे इधर उधर तो बताए तहार सबका। अरे बड़की जिज्जी, इन्हें बूढ़ा के यहाँ कहा दियो, जौन हम अबेरिया लेहन तसला मइहाँ, चलो बूढ़ा के मुँह छाप दीन जाए। देखो, देखो, के जुल्फिया भतार काटी का केस बौराई गई, जो हमरे मुँह मा रंग लाग तो फिर ठीक ना खाए, हमार मुँह भभाए लागत है जो रंग लाग जाते, का बता दी तो तुहा सबका। और हमसे तुहा सबका केउ बचाए ना पाए, एका जाने रहो, लठियाइन देवे तुहा सबका हम आज। अरे मोछाड़े भैया, तू गलत किहो, बूढ़ा के ऊपरा नाई फेंके के रहा, इनके मुँह पहिया छापे के रहा आज खूब बढ़िया के। चल रे चमेलिया, बूढ़ा के ऊपर धावा मार। अरे बुरा न मानो सासू हमरी होली है, होली है। अरे बुरा न मानो सासू हमरी होली है, होली है। एक बात बता देते तुहा सबका, आज सवेरे से हमरे बहुत जोर रिस लाग है, चुपचाप ऐसे चलिन जाओ। लाओ हमें दो ठो गोझिया दे दो, खाई ले और पापड़ वापड़ तले हो तो वो लाग दे दियो। अरे अम्मा, सवेरे से तुहिन आफत मचाए रहे हो, कहाँ कुछ तले हन पापड़ वापड़। अब अम्मा पहले तोरे साथे होली खेलेबे, तब्बे हम सब जाबे। ई का हुआ जुल्फई हो? ई का की हुआ तू? झोवा भर रंग हमरे ऊपर फेंक दियो। अगर भतार काटो हम चश्मा न लगाए हुए तो हमरे अखियों मइहाँ चला जात। लाओ कहाँ है डंडा? लाओ दियो तो। आज इन्हें तीनों जन का वही से मारित है हम। यहू मेर होली खेला जात है, यहू मेर त्योहार केहू जगावा जात है? भतार काटे नहीं कहे। अरे भाग लो बड़के जिज्जी, भाग लो हाली से। हाँ हाँ भागो हो झिनका चमेली, भाग लो, भाग लो। भागो, भागो। आज इन्हें नानी लोगन का यहाँ अच्छे से लतियाइन देबे हम। अरे भैया, अरे भैया, हाली से हम भाग लेई, नहीं तो काकी अब्बे हमहू कहिया लतियइहैं दादा। देखो ले हाल, पूरे देही में हमरे रंगा रंग कई के कैसे भाग लिहिन। अब्बे बताइत है, आज हमसे केउ बचबो तो कहो।